मतलब रोके मानत नाहीं ना। हमरा कौनो इज्जत के वैल्यू है नाहीं ना। बहुत जोगैली हुआ अपन इज्जत। तोहरे इज्जत के चक्कर में हमार सबके इज्जत फजीहत होइ जात बा। आ हमरे इज्जत के का है, जो इतनी पंचायतिया करे हम? कौनो कुछ ना बा, हट जा हियाँ से बस। अब जौन करत ही हम सब करे देब हमका सबका। इतना दिन अपने मन से बहुत करू। का यार, कहाँ चला जात है आप? काल बताए रहे कि चले क्या है? ये गाड़ी दबावे चला गए। चला ठीक है। ए बिट्टी, कपड़ो उपड़ो। बिट्टी, हमार वो कपड़वा ले आओ तो। पहले चला जाए। हाँ, चला जाए, नहीं घाम होइ जाए ना। कहाँ ही लइ जाती है कपड़वा? बाबू जाता है। कहाँ जाता है? हमरे घरे। का रखब अपने मन का है? घर पे कपड़ा धो। अपने मन का तो खूब भावे यहाँ। ले बाबू। कहाँ जाता है ई? जहाँ जाए के चाही। मतलब रोके मानत नाहीं ना। हमरा कौनो इज्जत के वैल्यू है नाहीं ना। बहुत जोगैली हुआ अपन इज्जत। तोहरे इज्जत के चक्कर में हमार सबके इज्जत फजीहत होइ जात। आ हमरे इज्जत के का है, जो इतनी पंचायतिया करे हम? कौनो कुछ ना बा, हट जा हियाँ से बस। अब जौन करत ही हम सब करे देब हमका सबका। इतना दिन अपने मन से बहुत करू। जा अब घरे। जौन तोहरे मन का तौन करा। अरे भैया। अबे तक तोहरे मन के चलत रहा, अब हमरे मन के चले। चला जाए। ये जुतवा है, जुतवा पहन ली। पहन ले। बाबू, ये पहले टाइट भा होते हैं ना, आज ऐसे होबे न करत। अरे का करी यार, हम तो सोचत रहे कि अब सुधर जाए, अब सुधर जाए, लेकिन बिना बोले ना सुधरते तब ना। पूरा घर खराब हो जात रहन। चला, देखा था, एका प्रेस ना कर पाई तनी की। का प्रेस करी है? बस हमका सबको प्रेस करे कह दे बस। बैठी? भाई। चला, अब हुआँ समझावे उमझावे के पड़े, फिर गलती माने के पड़े। एक बाप हमेशा झुका। न मानिए, गोड़े गिराएंगे पड़े अब। गोड़े गिरा। हाँ भाई, अब पहुँचू गए। सोत तो हम जीजा। भैया। दे दे। कहाँ बाबू? हाँ। बाबू, बाबू। हो तो हाँ। जा देखो। बैठिए, बैठिए, आप, अरे, आप बैठो। बैठो। जा पानी उनी पिए के लावा। माई को से कह दे। अब पानी ये नहीं पीहूँ, पानी तो हम पियब ना। अरे, तब का भवा? अरे, जौन इतने दिन से बचाए लेन गया है, बचे रहा, ठीक है। तो कैसे, हमको समझे ना है। का करूँ, माफी मांगे आए ही आपसे। अरे कौन माफी है मैं भाई, हमारी तरफ से तो कौनो उ रहा नहीं कि हम जो ना ते कुछ करे। हमका तो कुछ सुझात ना रहा, कबो कुछ करे दिही ना। अपने मन से सब। ना इनके चले दिही, ना हमारे चले दिही। बस कच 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 जौन मने में आए, जोते रहा एक धुन। जौन हम सब कह दे बिगड़ ले, तो हम का कहबे करी? बिटिया बैठी हमरे लगे, रोवे लाग। कहे, "बाबू, अगर हम जाब तो वहीं जाब, नहीं तो हम जहर खाए के मर जाब।" चुप रहा, रोवा जिन, तू परेशान जिन हुआ, समझा? हम तो का करी, हमरी तरफ से भाई कौनो गलती होए, हम आज तक कबो बोले है कि तू कब जात या कब ना आए? काल उ खुदे बताए इसके, "बाबू अच्छा हाँ, मेहमानो आपके अच्छा हाँ, माता जी हाँ, कबो कुछ ना बोली।" हम सब भैया हो। माई, मम्मी जो ना झूठ बोल के बुलाई हमका, आइए, ओकरे बाद फिर नौटंकी फान दी। उ तो यही आए रहेन जब आने, ते खुदे कहेन कि कहाँ अम्मी हमरे बीमारी हैं, तबे तो हम सबे बतिये पकड़ पाए कि हम कहे बतावा हो, हम सब कबो इतना दिन होइ गवा, कबो हम ई कहबे न भए, और ये जब परदेस जात रहे तब वो चली जात रही, लेकिन कबो ना कहे। हम कहे भैया अबहीं हमारे काम एक टाइम रहा, और धान एक बेर अंडावे, हमरे धान लगावे, केहू एक रोटी के देवैया नहीं, जनता यहाँ सब तो जानता ही सब चीज, लेकिन एक मारा भैया उहे हम बोले हैं कि काहे के बिना जौन तबे जात या, उहे सब तो जौन अटे धीरे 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 का कहती तोहरे मलकिन कुछ अलगे हिसाब में बात अरे हमहू सब कहे कि हम कहे। उनका हम दोनों जने समझाए दीन। हम कहे बिटिया के घरे कई के और दोनों जने हियाँ से चला जात है। खूब अपन राज रजा, जौन मन कहा है अपन अकेल रहू और रहाई होत रहा, नहीं घर दुआर छोड़ के भाग जा। अरे हमार कहा कि मतलब देखा अब वहीं आवत कहीं फिर टोकौनी धरी। हम कहे अब एकदम जबान बंद, जौन करब अब हम करब। इतना दिन बहुत अपने मन से करे। बहुत कैले हैं यहाँ। हमार कहा कि मतलब कि समाज में हम आप उठत बैठत ही। तब का? चार जने के बीच में हम आप उठत बैठत ही। औरत का का हुआ, घरे तक बाटी, हैं? आपका तो ठीक, आप हमका सोचा कि बिटिया के बाप का का झेले के पड़ता है चारों कोई। कतौ मुँह दिखावे लायक ना छोड़ी हमका। भैया हो, हमरी तरफ से मतलब हम तो भाई जब वो अपने कह दी कि तू अपन देख ले, हम अपन देख ले, हम ना विदा करब, तो हम आगे का कह सकी, हमका बतावा। हम जबरदस्ती यही के मारा हम देखा है, मैं ढेर बउआलो ना कीन, हम ना कौनो पुलिस थाना अदालत कीन है, हम कहे जाए दे, जे समझौता से, जे प्रेम से न रहे, तो का दबाव डाल के हम कैसे रख सकी था? हमका बतावा। सही है। दरअसल बिटिया के मन के बतियो तो हम ना जान पावत रहे। वो तो काल ऐसे आए कि वो अपने आप पे बक्के सब कि बाबू ऐसी ऐसी बात यह है। भाई पंचायती में बेटवा हमार कहबो भा कि बाबू एक दां जौन त हम का कहा थी, बतिया ली। बात कइ ले, रहेन आपो रहेन, आपो रहेन। जानते हैं। लेकिन कत्तो ना बोले देती ना। लेकिन जौन त जे कहा कि नाही काहे के बरे बात करबा, हम कहे जब इतना ही बड़ा दुश्मन होइ गया हाँ सब, तो काहे के बिना जौन अटऊ करे। ले भैया, नहीं झोल ले। ले भैया। ये एक ही है। अरे ठीक है, ले, ले, ले। माई आवा। अरे एक कुर्सी ले आए होता, कम से कम माई का वहीं भुइयां में बैठी है। और बाकी हमरे घरे में वह माई वहाँ हमरे गदेला की ना जैसे या ए नात यहन इनका मानत ही, वैसे ओनहु के मानत ही। हाँ? मानिए काहे ना भाई? भाई, जब हमका घर देखावा गा आपके, हमहू कुछ सोच समझ के बियाह कीन। उहे चीज ये ना, बैठा माई। अकेल हाँ, न केहू डटवैया है, न केहू टोकवैया है। अब ई सोचा कि हमार छोटकुआ बेटवा है, उहो जौन ते आपन कुछ कहत यहाँ करे के कह देता है, सब कुछ कह देता है, हैं? लेकिन तब इतनी इतनी बात में तू बात का बतंगड़ बना दू, न कौनो बात, न चीज, हैं? ओका इतना लइके खींच के इतना लंबा कह दू, ओका ससुर बटोरत नहीं बनता है। अरे। अब उनके हाल उहे है कि जौन पुरनिया कही गया है कि मेहरारू के नाक न होए तो मैला खाए ले, उहे कंडीशन बा। हम का बताई? अरे! प्यास का हो? आप कैसे बतावा आप जौन हम ये चाहित है कि आप हमारी इज्जत रखा और बिटियो चाहत बा आवे के, आप भैया ना आवा, हम दोनों जने रहब और ओकर लिया आवा, चाहे मेहमान एक भेज दे। फिर ऐसे नौटंकी करें, पर भर पंचायत भर लेन देन खटापट। नहीं माई, कुछ ना होए माई। कुछ ना होए। हम मानते ही भैया, तोहर कहा मानते ही कि कुछ न होए, लेकिन तोहर अब उनके बाप के लागत है ये नहीं, उनकी आगे तोहरी अम्मा अब समझा दे, उनहु कहाँ। समझा दे यहाँ, देखा, जब लड़की के दिल मिल जात है, तो आदमी से प्यार हो जात है, सास ससुर से, घर परिवार से। अब तू खुदौनी लगाए है, बीमारी यही चली आवा, बीमारी यही चली आवा। तो बिटिया के कहीं ना कहीं कि हमार माई बीमारी है। हम कहत है। अब हमार दू जन की जिम्मेदारी है एक पूरा हर चीज। तू दू जन। बिटिया हमार कभो ही ना कहेस कि आपके बुराई के होए या इनके बुराई के होए, घरे में कब्बो ना है। कुछ कहे ना तो बुराई का हो? उहे कहत है ना, यही बिना तो काल रोवे लाग कि हम जहर खाए के मर जाब या कि कतो कूद फांद के मर जाब, लेकिन हम कतो ना जाब तो वहीं घरे जाब। और बाबू तू जा हुआँ बतला उनसे। तो ठीक है, तब जौन हम ओका समझाए के आए, ओका समझाए हम, हम कहे, "ठीक है बिटिया, हम जाब।" सुना, इहू रहैं, तिहू रहैं, एक दरे हम नहीं बान्हत ही, आनी आवैं, पठई जाएँ, उहू ओरी से, इहू ओरी से तो हमारी इज्जत होत है। 2 महीना, 4 महीना हियाँ है, तो महीना 15 दिन तोहरो हियाँ रहैं। बिटिया के विदाई में खर्चा लागत है, ऐसे सेंत के नहीं होत है। उनका ओढ़ना, कपड़ा, चूड़ी, तरकी, ई जरूर दे के पड़त है नी। जान गया ना? तो और माई, दूसरी बात, यह हमार छोटको बेटवा बा, पानी आई या जौन कुछ भी रहत, उनका हेल्प करत रहत बराबर, कि ना ना कि वो अकेला जौन घर में कुछ भी होए, हाँ, हे भैया, एका लेत आवा, ओका तुरंत सुनत अहा, तुरंत लावत अहा। तो हम सबे तो एकदम घरे गदेला की नाईं उनहू के मानत ही, लेकिन मलकिन तोहरे जौन की सब बर्बादी के कारण बना हो नहीं भाई। पंचायतों के बीच में खड़ी होइ गई होती कि नहीं, लेन देन न होए, हम जाब तोही घरे जाब। और जब बोलऊ ना पावत यहाँ, तो हमरे हियाँ कैसे करे पाई? अरे, इनके मलकिनी ना बोले दी ओका। वहीं से तो ओकर अँखिया खुली कि एक तो झूठ बोल के हमका बुलाऊ हियाँ। और अब हियाँ हम कै दिन रहब, हमार घरो नाश करती है। तो उहे काल हमसे कहे कि बाबू हुआँ जा, बतलाओ उनसे, और हम वहीं जाबे। चला ठीक है, फिर कहो, ठीक है हो? बाबू, ठीक तो है। हाँ। लेकिन हमका कुछ संदेह है। का संदेह, बतावा? हैं? कल के मान ले हम गए। हाँ। और मान ले ये सब न रहे, अगर वो रही सास हमरे, अब तो फिर उहे बताओ, हमरे साथे करिए तो का करबे हम, तू ही बतावा। अरे यार, अब ये सबे काहे बरे? का ले दे कहा यार, जब बिटिया का आँख खुदे खुल गया है। अब वो खुदे जानती यहाँ। अब हम फोन करब तो विदाई होई। तो बस, तो ठीक है। कुछ पर प्रयोजन पड़े, अरे हम आउब आने, नहीं यहे बाटे, नहीं यही है आने। हम कहा थे, आप अगर फोन कर दीहैं तो खुदे यह बाटेन, ये बाटेन लिया जइहैं भाई, घुमा टहरा अइहैं। तो बस जैसे बात रखा था, हाँ, आप वैसे इज्जत रखें, ध्यान आवे हमरे दुआरे। चलो ठीक है, कौनो बात नहीं ना। खाना पीना के इंतजाम करा हो। नहीं, ना, खाना वाना ना खाओ जी। हाँ। तोका खाए को खाए ले। नहीं, खाब ना। चलिए फिर। घाम होए भाई। नहीं। चला ठीक है। हाँ, मुझे कल आप आवें। ठीक है। चल भाई, खुश रह। नहीं, नहीं। चल। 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 चल ठीक है, फिर भियान हम पठाउब आए। ठीक। लग गया। बैठ माई। चल, बिटिया के बात तो सदा नीचे होत। माई, देखत ये है? अरे यार, ये तरह है। उहे महतरिये सबसे कमी है, उही के अंदर बा। बाकी ए बाप पूत एहू ठीक अहाँ और दुल्हनियो भले अहाँ, समझा? लेकिन भाई जेहिन के खोंचत रहा रोज, हैं? हाँ, सही है। सबसे नाकिस महतारी बा, समझे? जाए दे, उनसे का काम है, कहें तो हम मालिक। कुछ ना, तो एक काम करा, तू बिहान चला जा, समझा? पहली दाईं बाबू, हियाँ जाए मन ना। अरे पहली दाईं का हुआ जौन अटे, ओकर पहले तो गा हा, तब कौन पहली बार रह गया है? अबे तो गा रहा है जब आया है तब बम्बई से। गा रहे, ठीक है, लेकिन हमरे देर से लागत है। बाटे नो दू जने तो खाए न लइहें, समझा? जे इतना ना डराए के चाहिए कि मार के जाया और लिया के चला आया, समझ गया कि नहीं? बिहान सवेरे चला जाए, ठीक है? हाँ, जा माई खाए वो लिया। बैठे। पानी में लेहे उतर। ज्यादा वो बिट्टी गोहरा दे, लेहे आवे। वो बिट्टी बातचीत होइ गया है। और भैया नहीं है। हाँ, ठीक है, अपन तो तैयारी के रहा। ठीक। ठीक। या, आए तो गए। कस हो अबे तू यहरे वहर करता है यार? बाबू का करी, गड़िया मांगे गए रहे। अच्छा जा, ठीक है, समय से निकल जा। जा, समय से निकल जा, लिए चल। बाबू। हाँ, हैं? हम तो ही कहत रहे हैं। हाँ। प्रताप लिए जाई क्या? अकेल डर लागत है का? अरे मान ले माई। बस कुछ न हो, जा। रुको, बोला दी। ए प्रताप, प्रताप, का जनी का करे लागा थी लड़किया। का हुआ बाबू? कहत है कि ये कहत है चला जाता तू सथवा। जा, चला जा, देखत हा इनके बराबरी हम कइ पाओ। चमसा कहा, चश्मा उश्मा इनके यहाँ, हमरे तो कुछ है ना। अरे हाँ, हम दे देते हैं, ले पहन ले तू। बहुत सुबेरे कैसे तैयार हो गए? अरे हमहिन कहे कि जल्दी चला जा, जूड़ में लिया के चला आया। चल बे, आ चले। जा भा, बतावे के चाही पहले, उहे मन चाह। जा, चला जा भाई, तीन जने गाड़िया पे कैसे बैठबो करबे? फिर हुआं से ठिला सेड़ा लागे कि चला पहुँचावे। इनका एक चीज हम देखे ही, पहले एको दान आए बताए। जाए के समय भर तैयार हो, खड़ा भएन, कहा कहाँ चल गया? अब ये यार देख लिया। अच्छा, तू जा। जा तू, जा तू, लिया के चला। लिया के आवा। कुछ कहिए तो ना। अरे यार, कुछ नहीं, जब उनके भाई बाप आ रहे हैं, वो आ रहे हैं, हम उनके संगे ना कर है। जब अबकी अगर नाटक भवा ना, तब की चला नहीं, हम बवंडर कर देंगे। अरे कुछ न करी। जो ना भा है, वह होए फिर। चला फिर, ठीक है, जा। जा तू चुप मार के। अरे यार, चश्मा हुआ गाँव में पहुँचा। अरे ठीक है। नहीं, ठीक है, आँखी गर्दा पड़त है। लागत है ससुरारी। अरे भाई, चला ठीक है, जाए अपन लिया के आऊँ, और प्रेम से रहें। माई, खाऊ ना अबे? हैं? खाऊ ना अबे? नाश्ता पानी की। चला ठीक है, हम जाते हैं, तनी देख ले, कुछ काम धाम कर ले, हैं? कर ले। हाँ, अब वो जूनी तो अपन दुल्हन आइन जइहें तो बनाई तो नहीं है। ठीक है? यही लागत गया पहुँच गया ही। लेकिन हम आकर के चौचिया है। चौचिया ही भाग गए। हाँ? ए बिट्टी, पानी ला तो। पानी वानी जिन मंगवाओ, जानता है? काहे? अबे खाना पीना बना रहा, तुरंते माई बनाए रही, खाए हुए तुरंते कहीं। अरे इतना सवेरे वो बनाई ली माई? हाँ, एकदम सवेरे हम माई। झूठ जिन बोले बेटा। माई हमरे 4 बजे उठ गया थी, दो रोटी हाथ पे ये पोए रही, सब्जी बनाए रही, खाए के तुरंते चले गए। कुछ नहीं तो खाना वाना सब एकदम रेडी है? नहीं, खाना वाना बिल्कुल नहीं परेशान हुआ। पनीर पीजिए। बाबू जल्दी तैयार करावा, हम जाबे। क्या बाबू? अरे पानी लाओ, मेहमान आई गया। जा। पानी वानी जिन मंगवाओ, हम तो कहते परेशान ना पानी पी लिया, नहीं तो हमसे उहे जानब के बेरी सियाना यहाँ। नहीं, कौन है मेरे सिया वाली बात क्या है? हम मिठवा ना ले है। नहीं। अब आया, आराम करा। जय राम। जय राम, जय राम, जय राम। आराम आराम न करबे। आराम करा, संझक जाया। नहीं, बाबू जान ले हमरे बहुत सख्त हैं। अगर हम लेट कर दे तो बाबू कहिए का करे? बाबा रहते ना। नहीं, हमरे पास समय ना है ना। एक काम करा, जा बेटी देखा तैयार करा, जल्दी हम चला जाए, जूड़े जूड़े चला जाए ना, घाम हो जाए, जानता है? ठीक है, जल्दी से कह दे बेटी को, हाँ? उठा ले जाओ। और बाबू हरे कुछ कहत ना रहन? बाबू हरे का कहत रहे? अम्मी, दीदी कहे तैयार हो ना? तैयार तो होत हैं। हाँ, लखा था ना, देर होत है। तो तैयार होत हैं, तैयार हो जाएंगे। जा तो वहाँ ठीक है, लेकिन फोन वोन करब तो आवे दे हार गार पड़े से। हाँ, काहे ना आवे देबे, लेकिन रोज रोज ना आवे देबे। हम रोज आवे के ना कहत हई। हाँ, दो चार घरे पर आए। हाँ, 2-4-6 महीना में वो 2-3 दिन बिना आवे दे, बस ज्यादा से ज्यादा, ये बिना। अरे चाहे एक दिन बिना आवे दे, हाँ। लेकिन आवे दे, हाँ। हाँ, तो आवे देब का, कौनो दिक्कत थोड़ी है। दुख मुसीबत पड़े तो भाई बिल्कुल आवे जाए, घर आटे कौनो, हैं? भाई, हमरे के अंदर पहुँचाऊ दे, हाँ। अरे वो तो भाई आम बात या भाई, क्यों न रहे पहुँचाऊ भैया, का कौनो जरूरी थोड़ी है कि अउबे करें तबे। चलो ठीक है। हाँ। कहेन काना दादा ऊख दे दिया, कहेन तोरे मीठी बोलिया पे। ई बतावा, हाँ। आज कैसे अम्मा एतरा बोलती हैं? सब लाइन पे आई जी। हाँ। बस हम सोचत रहे सुधर जाए, अपने आप सुधर जाए, अपने आप सुधर जाए। एक ना चीज बोलत तो है रहे। बाबा, लागत है तू टाइट भया तब एकदम समझ गई। बिना टाइट भए ना मानत रही भाई, का कि हमहू टाइट भए, संजो टाइट होई गए। चला ठीक है, कौनो बात दरअसल नहीं। हमसे बिट्टी के मन ना जान पावत रहे ना। अच्छा, अच्छा। का बात है, जब पूरी कहानी खुल के सामने आई है तो। हाँ। चला ठीक है, कौनो दिक्कत ना है ना। बाबा, तै जल्दी करा जा। ए भाई, वहाँ आवत है यार। आइए ना। रहा है द्या। चला। बिटिया, हँसी खुशी रहू, हैं? ठीक है। हाँ, परेशान जिन क्यों? ना। समझो? ठीक। बैठ। जा दीदी। निकल ले, चला। नमस्ते बाबू। नमस्ते, खुश रहो। नमस्ते। नमस्ते। और? ठीक है। बाबू। ठीक है। का बाबू, बड़ी जल्दी लौटे? का करी, हड़बड़ाए रहे, हम कहे कि जल्दी जल्दी जो नटर तैयार जा दुल्हन, जा घरे। एक चीज है बाबू। हाँ। इनके महतारी एकदम साइलेंट होइ गया है। हाँ। अरे उ अब ना देखे मिला, जौन तबकी बार के रहे, मार एकदम जान अरे लगी। तो देखे हता इनके बुढ़ऊ कैसे बिगड़ रहे हैं। और का नहीं करबा, हाँ, हाँ। यह एकदम साइलेंट रही, कहीं नेहमा हारे गाढ़े तनी के। हम कहे, "ले भाई, बिल्कुल तो भाई बना रहे तो भाई बिल्कुल अगर क्यों ना रहे, तब हम पहुँचा दिया करब, कोई बात ना, तू एक दिन खातिर।" नहीं, ठीक है, चल, जा, जा। और का हो? काहे बिना बवंडर के, बवंडर है होत है। एकदम सफा हमका लगा सीख ली, एकदम नॉर्मल कर ले। चलो ठीक है, जा तुम कपड़ा उपड़ा निकाला। चलो, ठीक है। बहुत गर्मी है भाई। माई मैया गए हम पूजे उजे। हाँ, पूजन भगवान हमसे हम बता रहे हैं। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, हम जाते हैं। हाँ, हम आराम करते हैं। हाँ, ठीक है, ठीक है। घरों पर आज चलते हैं। नमस्कार भैया रे, भैया राम गुप्ता कॉमेडी में आप सबका स्वागत है, वंदना है, अभिनंदन है। तो ये जौन वीडियो एक ई छठवा पार्ट आ, आप सब देखे होइहैं, अच्छा लाग होए, लास्ट में सब आपन गलती मानेन और सारा कुछ सही होइ गवा। तो भैया एक परिवार में ऐसा होए के चाही, हाँ कहो। बिल्कुल। केहू के मतलब भाई ठीक आ, महतारी जौन टा अगर वही तरह से करत है, केहू महतारी के तरह करे के ना चाहिए अपने बिटिया के साथे, घर ना बिगाड़े के चाहिए। जहाँ तक हो सके ओका अपने घरे रहे, हार गार पड़ जावे, झूठ बोल के छल कई के बिटिया के साथे अगर अपने करता है तो जान ले वो एक दिन, हम कहत ही कि ऐसे कई के कितनी लड़कियां आज भी अपने मायके में पड़ी यहाँ हुए 4-4, 6-6 साल से, और उनके फिर कतोक नाय होती हुए। लेकिन लड़की को भी चाहिए कि वो अपने महतारी की बात उतनी न माने जितना उनके हित में होए, अहित में होए बिल्कुल न माने, ओका खुल के विरोध करें। ठीक भैया, तो हमारा उद्देश्य ये वीडियो बनावे की यह रहा है कि एक लड़की का एक महतारी जौन बिगाड़त है तो ऐसा समाज में न होए के चाही। बाकी आप सब और ये इतनी खराब ना है ना फिलहाल। आइए, आइए सर, आइए, आइए। तो ये देख लिए भैया, जौन लड़की के पिताजी रहे ने, बहुत अच्छा इनहू को रोल रहा है, तो सबका रोल बहुत अच्छा रहा। ठीक भैया, फिर अगले वीडियो मिला जाए। लाइक, शेयर, कमेंट करें और वीडियो को एंजॉय करें। ठीक भैया, नमस्कार। नमस्कार।